बिटिया, जौन है कि हम ऐसा ना जौन है कि ई सब चीजें थोड़ा कम खाइत है। हले रख दीना, तोर भैया आवत होई तो वह खाई लई। भैया आई गवा, भैया आई गवा। का भैया आई गवा, भैया आई गवा? खेले गए ना अपने दोस्तन के साथे। ए भैया, दे चाउमीन बनान बिटिया खातिन, बिटिया नहीं खाइस तो खाई ले। भैया बहुत अच्छी, बहुत मस्त चाउमीन बनाई नी मम्मी, खाई लिया। हम ना खाबा, हम अपने दोस्त के हियां से आलू का पराठा खाई के आएन। चलो, सब जनन का पेट भरा है, तोहर पापा आवे तो कह दे कि खा लिया। आ गए चिंकी का पापा। हाँ, आ गए मोटका। ए पापा, मम्मी चाउमीन बनाए ले, लियो, खा लियो। ये के मोटकी के सकल सूरत देख के हमार दिमाग खराब होई जाती, घर मा पाँव धरे, कदम धरे का मन नहीं करत। अरे, ई का कहत चिंकी के पापा? हम तोहारी बीबी आहिन, तोहरे लड़कन की महतारी आहिन, दुई दी लड़का होई गए हमरे, त का हुआ हीरोइन बनी रहबै? मोटकऊ, तिनिक निकी ढंग से रहवा करब का? इतना बड़ा हम जौन है बिजनेस खड़ा कर दीना, घर द्वार बनायन, गाड़ी लीना, हैं? इतना पक्का घर द्वार बनायन, इतनी हमरे अमीरी आई गए, इतने अच्छे ठाठ बाट से लड़िकन का कपड़ा पहिराइत रहित है, लेकिन तुम वही पुराने मॉडल में रहिहो जरूर। ई नहीं कि थोड़ा अच्छे से सज संवर के रहवा करें। वहीं बना लिहा पुरान पुरान जूरा, और जौन है कि वहाँ पुरान पुरान नीलकैवा धोती पहन लिहा है। ई नहीं कि थोड़ा अच्छे से बन के रहा करें। अरे का बन के रही अच्छे से? अब नान नान दुठैया लड़िका है, दिन भर उनका सेवा पानी करे के परल, लड़िकन का स्कूल जात ही। आ मानित कि हरहा भैंसी नहीं सब बेच डारियो, नहीं कौनो काम, फिर भी लड़िकन का तो देखे के परत, सेवा करे के परत है। हैं, दू दू ठे लड़िका है, का हीरोइन बनी रही अपने घर में? इतना इतना प्रॉपर्टी बनान, सब कुछ बनान, बिजनेस खड़ा कर दीना, लेकिन कौनो फायदा है? देखते है कहिया ई मोटकी के हमार जौन है कि एकदम दिमाग खराब होई जात। जाई दी घर से, हमका नहीं खाए पिए खाना वाना। अरे सुना तो। ए पापा, हमका गाड़ी से घुमावे ले चलो। पापा, हमका गाड़ी से घुमावे नहीं ले गए। हे छोटकी, ना रो, काहे रोवत ही, हैं? ले जइहें पापा घुमावे। बिटिया ना रो, ले जइहें पापा घुमावे। आज थोड़ा पापा ड्यूटी पर से परेशान होइहें ना, तो थोड़ा गुस्सा हमें। हे भगवान, जहिके दुई दुई ठन लड़िका होई जाए, मानित कि हमरे सब कुछ है भगवान दिहिन हमें, जौन है कि गाड़ी घोड़ा होइगा, घर दुआर होइगा, सब कुछ होइगा, लेकिन इका माने थोड़ी कि हम जौन है कि नए मॉडल में बन जाई, जस रहन शुरू से वसे तो रहबई। आ दुई दुई लड़िकन का सियावा पानी करी थे, लड़िकन का देखभाल, दिन भर स्कूले जाए, कपड़ा फींचा, ई करो, ऊ करो, तो कैसे हम हीरोइन बनी रही? हमका खुदे नहीं नीक लागत। आजकल के मनसवा का जानी का चाहते, वीआईपी बने रहा। न रो बेटी, अच्छा न रो, घुमावे ले जइहें, न रो। थोड़ा तोहरे पापा का बे परेशान होइहें, ई खातिर थोड़ा दिमाग सही नहीं ना। हौ बिटिया, पहिले दिन कंपनी में तोर काम लाग कैसा रहा, ठीक रहा कि नहीं ठीक रहा? अरे अम्मा पूछो ना, अरे जौन सर है, जौन है बहुत अच्छे हैं, इतना बढ़िया समझे मैनेज करिन है कि एकदम खुशम खुश होई गए। चला हमरे बिटिया का पढ़ाई लिखाई कामे आई गए। हाँ रे अम्मा, उ तो है, इतनी मेहनत से पढ़ाया लिखाया, तोरी मेहनत के समझो फल मिली गवा है। तो बिटिया कतनी तनख्वाह दिया है? अरे अम्मा, उ कंपनी में यहाँ कंप्यूटर एक रखी दिहिन, लैपटॉप हमका खातिर, और वही में यहाँ अपन लिखा पढ़ी करा करी तो सारा मैनेज करे के परत है। लकड़ी के कंपनी आए जौन है कि वही में एड बेड बनत ही, फैक्ट्री आए खोले हैं, आ वही में यहाँ सब अकाउंटेंट का काम करी थे। ज्यादा तो नहीं अबे, जौन है 15,000 सैलरी पे यहाँ बोले हैं। चला बिटिया, 15,000 बहुत आही, खेती किसानी करे वाले हम पंचे, आ जौन है तोरी बापा हो खेती किसानी करत जिंदगी बीत गए, कम से कम हमरे घर में हमार बिटिया पढ़ी लिखी गए तो कम से कम इतना पैसा कमाई, 15,000 में घर द्वार चली, थोड़ा थोड़ा तोहरे जौन है बियाहे खातिर ये कंठा कई लीन जाई। अरे अम्मा, बियाहे व्याहे का बे ना सोच, कम से कम 4-5 साल उ कंपनी में काम करबै, अच्छे से कमाब, पैसा इकट्ठा करबै, तब वही के बाद बियाहे के सोचब। कहीं का सर का फोन आए रहा, अम्मा बोले ना, चुपे रहे। हेलो। हेलो। हाँ जी सर। वो कुछ नहीं अंजलि, बस ऐसे ही कॉल किया था। कहाँ पे हो अंजलि? अरे सर, इतनी समय तो अपने घर पे ही होंगे ना सर, अब जॉब से छुट्टी मिली है तो अपने घर ही आऊंगी ना सर। अच्छा अच्छा, वो कह रहा था मैं तुमसे मिलने आ रहा हूँ, थोड़ा काम था। सर, आपको काम कोई हो तो सर फोन पे बता दीजिए। सर, आप क्यों तकलीफ कर रहे हैं मेरे घर? क्यों, अपने घर नहीं बुलाना चाहती हो? अरे बुला ली बिटिया, सर आवे कहा तो हमहू तो मुलाकात ही कर ली तोहरे सर से। अच्छा ठीक सर, आ जाइए, मम्मी मेरी कह रही कि बुला लो। ओके ओके, आ रहा हूँ अभी। आए रहे तोहरे सर, मना काहे करतू रहे, बुलाए नहीं लेतू? अरे अम्मा, हम कहा हमार घर दुआर पक्का नहीं बना बहिन, कुरिया छप्पर में हम पंचे रहाई वाले हन, का बोलाई, उनके घर दुआर बहुत बड़ा बना है, पक्का बना है, आ उ का कहत गाड़ी घोड़ा वाले मनई कहाँ हियाँ बैठावा जाई। अरे बिटिया, का करे का, जौन हमरे हैं गरीबी माफिक मइहाँ बैठउबे भाई खटिया मचियन मइहाँ, जौन होई जुरी जुहाई खवो पियउबे, हैं? मिनहा नहीं करा जात कहू, जौन है कि आवे कहा तो। यहाँ मनई कहा कि बुलौती नहीं ना, तू उनके जौन है कंपनी का, का कहा था, कंप्यूटर मा बैठतू है, काम करतू है, तो सबसे जिम्मेदारी लेतू है पैसा कौड़िन मइहाँ, तो जौन है भाई विश्वास एक दूसरे का है, तब्बे तो आवे कहा थी। अच्छा, बैठा, सर आइ जाए तो हम जाई पकौड़ी उकौड़ी छाने लाई जाए। आवे तो दिए अम्मा, हम पंचे फिरी सर हमका जौन काम बतावे के बतावे करिहैं, तुम वैसे छान दिया 2 मिनट में। अच्छा, अच्छा, ठीक है बिटिया, आवे दियो फिर। काहे से आवत है बिटिया? अरे अम्मा, उनके पास बहुत बड़ी चार पहिया की गाड़ी है लाल लाल, वही से आवत होइहैं। बहुत बड़वार मनई भैया, कंपनी है उनका, का हुआ थोरे मोरे, थोरे मनई पैसा वाले हैं। अरे बिटिया, वो देखो तुम्हें सर आइ गए। आइए, आइए सर, बैठिए। यही खाट है सर हमारे यहाँ, कुर्सी टेबल कुछ तो है नहीं। अरे, अरे, कोई बात नहीं अंजलि, इतना शर्मा हिचक क्यों रही हो, हाँ? हम भी गरीबी से ही आज ऊपर उठे हैं, अमीर बने हैं, कोई पहले से ही अमीर नहीं थे। बैठा बिटिया, बैठा, हम जौन है पकौड़ी उकौड़ी छान लई, चाह बनाए लई, ठंडा मौसम है। आइए सर, बैठिए। हाँ सर, बताइए, कुछ काम था? अरे अंजलि, बस कुछ नहीं, कल से चार लेबर अपनी कंपनी में और ज्वाइन कर रहे हैं, उन्हीं का थोड़ा डेटा देखना है और सैलरी उनको 8000 लगा रहा हूँ, ठीक है? तो उनको वही है कि अपना जो है देख मैनेज कर लेना, नाम वाम ऐड कर लेना, उनकी सैलरी वगैरह अपना बना दिया करना। मैंने कहा अपना जाके बता देता हूँ और कुछ बोनस वगैरह दे दिया करूँगा। जी सर, जी सर, कोई बात नहीं, हम कर लेंगे मैनेज। सर, इतनी सी बात के लिए आपको क्यों तकलीफ करनी पड़ी? आप सर बता देते फोन पे। अरे, मैंने सोचा थोड़ा हम देख लेंगे घर द्वार, हमारी आखिर एम्प्लॉयर रहती कहाँ, हम भी तो देखें। जी सर। देखो अंजलि कितने अच्छे से रहती, कितनी खूबसूरत लगती है, कितनी अच्छी लगती है। क्या सर, कुछ कहा आपने? नहीं, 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 नहीं। ले सर जी, पकौड़ी गरम गरम बनाए के लावा, खाए लिया। ले सर जी, पकौड़ी खाए लिया, हमरी मम्मी बनाए के लाई गरम गरम। अरे वाह, कितनी अच्छी पकौड़ी बना के लाई मम्मी जी। बस सर जी, यही तना हमरे बिटिया कहिया, यही तना आगे बढ़ाए रहा, आपका बहुत मेहरबानी है। यही तना अच्छे से नौकरी कर लई 4-5 साल सर जी, तो आपन जौन है कि तोहरे कंपनी में यहाँ तो पैसा वैसे इकट्ठा होइ जाए बियाहे खातिर, नहीं तो बड़ी टेंशन रही कि कहाँ से जोड़ा बंटवारा बतना पैसा। अरे माता जी, आप काहे टेंशन ले रहे? अब हम हैं ना इनके बॉस, टेंशन लिए कौनो जरूरत नहीं, सब अंजलि की शादी बहुत अच्छे से होइ जाई। अतनी देर होइ गई, चिंकी के पापा का जानी कहाँ का रहि गए, अब तक तो आई जाए के चाहत रही। हमारे दोनों लड़का वो नात नात पापा कहिया सोए गए, का जानी कहाँ बैठी। आइ गए चिंकी के पापा, बड़ी देर से लड़का वो नात नात पापा नहीं आए, पापा नहीं आए करत करत सोए गए। ठीक है, सुबेरे मिल लिया लड़िकन से। चल अच्छा, बैठी जा, खाना निखार दई, तोहू खाए लिया, हमहू खाए लई। खाना पीना हम सब खाए के आन जौन है कि बाहर से, अपन जौन है, हम जा रहन सोवे, तुम खाए लियो जाए। हम बतावे तनी देर से, राती भर वनाई था, आधी रात तक का कि अइहैं तो दुई जने साथे खाना खावा जाई। अब ई बताओ, बाहर से खाए पी के आइ गए, जाई कौर किंचा खाए लई जाए, भूख लागी। आहा, अंजलि के का बढ़िया पर्सनालिटी है, का खूबसूरती है। चली गई मोटकी, फोन लगाई तई। हेलो, जी सर। हाँ अंजलि, सो गई थी तुम? नहीं सर, कुछ काम था सर? अरे नहीं नहीं, कुछ काम नहीं था, बस थोड़ा सा ऐसे ही। चलो कल अपना जो है कि थोड़ा जल्दी आ जाना कंपनी में, तो थोड़ा कुछ समझाना है। जी सर, कोई बात नहीं, हम जल्दी आ जाएंगे सर। और कोई बात सर? नहीं नहीं नहीं, बस। ठीक है sir, good night. Good night. वाह, का मीठी मीठी बोली अंजलि का, जैसे कोयल। सुबेर होइगा, जल्दी जल्दी फटाफट झाड़ू बहारू करके कुछ अच्छा सा नाश्ता बनाए ले बढ़िया। हाँ, कल शाम का यहाँ चिंकी के पापा बाहर से खा के आए रहे, लागत खाना वाना मने नहीं भावत। आज कुछ इडली डोसा बनाए ले, जौने जौन है उनका मन खुश होइ जाए, होटले पर के की तरह खाना बनाए ले। हमने आंगन नहीं बुहारा, हमने आंगन नहीं बुहारा, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान। चंचल मन को नहीं संवारा, चंचल मन को नहीं संवारा, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान। ये कहाँ जात है सबेरे सबेरे? बस नाश्ता पानी बनावे जाई तरहन, खाए लिया तो जाओ। कोट पैंट पहिर के कहाँ जात हो? टोका टाकी लगाई दिया मोटका ना, हैं? तुम्हार यहाँ मदहूस शकल तो हम देखा नहीं चाहिए। डायरन कंपनी का यहाँ, आज जल्दी थोड़ा जाए हमका। लड़कवा संझा का इंतजार करत रहे, चिंकीवा, जौन है पिंटुआ, दूनो कहत रहे कि पापा, पापा नहीं आए। सुबेरे तो कम से कम मुलाकात अपने लड़कन से कर लिया। कर लिया बे संझा का यहाँ, घर ही लौट के अउबे, कौनो हुआ। हम जहाँ जावा करी, टोका वाका ना करो। अच्छा, कुछ खाई जाए, जल्दी झटपट बनाई दई। खाए का हमका कमी मोटका, बाहर खाई लिया बे, पैसा कमी हमारे। चलो रास्ता छोड़, अच्छा। का जानी काहे हमरे पिंटू के पापा नाराज नाराज रहत ही हमसे। मम्मी, पापा कहाँ? उठ गए दोनों जने। पापा तोहरे अबे आए जइहें, जौन है उनका थोड़ा जल्दी जाए के रहा आज ना ड्यूटी पा, तो थोड़ा जल्दी चले गए, आए जइहें संझा कइहाँ, ठीक है? पापा हमका घुमावे नहीं लेंगे। ए बिटिया, रोआ ना चिंकी, घुमावे ले जइहें पापा तोहई का। रोवा नहीं जात, अपन मन छोट ना करो। हाँ मम्मी, पापा के साथे हम पंचे अबे एको दिन गाड़ी से घूमे नहीं गए, जब से गाड़ी आई अपने घर मा। हे बेटवा, टेंशन न ले, पापा घुमाए दिया है, ठीक है? घुमावन खातिन अपनी घर परिवार लड़कन बच्चन खातिन तो गाड़ी लीने गए। रोआ ना चिंकी बिटिया, रोआ ना। पापा तुमका पंचन का बहुत मोहात बहिन, तो रात दिन इतनी मेहनत करत है कंपनी में यहाँ, इतनी जिम्मेदारी से इतनी बड़ी कंपनी खड़ी करीन है। पता नहीं हमरे सारी पार्क में यहाँ काहे खातिन बोलाइनी। चलो जौन बात होई बतउबई करिहैं। सर, आप यहाँ क्यों बुलाए? कंपनी में भी बुला सकते थे। अंजलि, वहाँ सब एम्प्लॉय थे, बहुत जरूरी बात करनी थी। पर्सनल कौन सी बात सर? और थोड़ा पास आ जाओ। सॉरी। सॉरी नहीं, मैं सीरियस बोल रहा हूँ। वो क्या है ना अंजलि, कि मैं तुमको बहुत पसंद करता हूँ, बहुत प्यार करता हूँ तुमसे। क्या मुझसे शादी करोगी? सर, ये क्या कह रहे हैं आप? आपके दो बच्चे हैं, बीवी है। तो क्या हुआ, दो बच्चे बीवी भी रहेंगे, तुम मेरे साथ रहना, वो अपना एक कोने में पड़े रहेंगे, उनको खाने कपड़े से मतलब है और क्या करना। मुझे ना बिल्कुल मेरी बीवी पसंद नहीं आती है। तुम इतनी हैंडसम हो, स्मार्ट हो, किसी चीज़ की कमी नहीं रखूंगा। शादी तो वैसे भी तुम्हें करनी है, तो क्यों ना मेरे से ही कर लो, क्या कमी है मेरे पास, तुम तो देख ही चुकी हो। सर, बुरा न मानो तो मैं भी आपको पसंद करती थी, लेकिन कह नहीं पाई। फिर क्या, आज से चलो हम शादी करके सीधा अपने घर डायरेक्ट चलते हैं। सर, लेकिन मम्मी से बात करनी पड़ेगी मुझे। अरे कोई ना, मम्मी मान जाएंगी, उन्हें पता है मेरे पास कोई कमी नहीं है। कहीं और लड़का ढूंढेंगी फिर भी उनको मेहनत करनी पड़ेगी, ढूंढना पड़ेगा इतना, जो है कि लड़का इतना प्रॉपर्टी वाला मिलेगा भी नहीं। आराम से रहना मेरे साथ। ठीक है सर। आज थोड़ा अच्छे से तैयार बन, चिंकी के पापा देखिहैं तो खुश होइ जइहैं। मम्मी। हाँ बेटवा पिंटू, बोलो। मम्मी, का बात, अच्छे से तैयार भई, कहूँ जा रही हो का? अरे नहीं बेटवा, बस यहीं से मन करा तैयार होइ गए ना। अरे मम्मी, माला कितना अच्छा लाग रहा तुहार। हाँ बेटवा, ई तोहरे पापा का दिन निशानी आए, जब तुम छोट का रहे तो दिहिन ना है। आज तो तोहरे पापा बहुत दिन बाद ई माला पहिनन देख के एकदम खुश होइ जइहैं। बेटा चिंटू, बेटा चिंकी, लो तुम्हारे लिए तुम्हारे पापा नई माँ, छोटी माँ लाए हैं, पैर छुओ और मिठाई खाओ। का कहे? हमरे बच्चन के नई माँ, नई माँ? काहे? हम मरि गए नहीं का कहूँ? देखो, फालतू में बकवास मत करो, आरती की थाल लेकर आओ और छोटी बहू का स्वागत करो। तुम का जाने हम इनका हम अपने घर मा रहै द्याब? रहि के तो देखै हमरे घर मा। तुमका तमीज नहीं ना, केहू घर मा आवे पहली बार तो कैसे बात करे के चाहिए, हैं? मान सम्मान से गृह प्रवेश करवाओ। इनका हम हरामजादा का गृह प्रवेश नहीं तो हम सब करौबे। क्या सर, बेइज्जती करवाने के लिए हमसे शादी करी है? देखो, तमीज से बात करो, वो अब हमारी बीबी है, उसका नाम अंजलि है, अंजलि, ठीक है? तमीज से बात करो मोटका, तमीज से। बच्चे, चलो दोनों लोग पैर छुओ, ये आज से तुम्हारी छोटी मम्मी है। हम ना पैर छूबे, हम ना पैर छूबे, हमार तो मम्मी ई वाली है, ई मम्मी हमारी नहीं। जाओ आरती थरिया ले आओ और थोड़ा इनका स्वागत सम्मान करो। बच्चन का तमीज संस्कार नहीं सिखाई नहीं है। पापा के कहे माने कि ना कहा माने। अच्छा काम हुए तब हमार बच्चा इतना तो नादान नहीं समझे, सब कुछ बड़े होई रहे, ठीक है। आरती थरिया लाए के बहिन देखा हम इनका गृह प्रवेश करवाई, हमारी जिंदगी बर्बाद कर दीन हरामजादनिया। इनका हम गृह प्रवेश करवाबे, इनका तो हम टिका ही ना दियाबे, बहिन उठाई थे लट्ठा। जबान संभाल के बात करो, नहीं मोटका बहिन लतियउबे तुमका अच्छे से। अंजलि, जाओ तुम कमरे में जाओ अंदर। ठीक है सर। इनका हरामजादा कहिया हम टिकाई द्याब। तुमसे हरामजादा हमारी खुशी बर्दाश्त नहीं ना, हैं? तुमसे कहें स्वागत सम्मान कर दिया, हैं? आरती के थारी लाके गृह प्रवेश करवाई दिया, जितना तुमसे नहीं सपरा, हरामजादनिया, तुमसे हमारी खुशी बर्दाश्त नहीं ना। अरे ई काया करत चिंटू के पापा, एक तो ऐसन गलत काम करे, ऊपर से हम इनका मारत हो। अरे दैया, दैया, हमारी आँख आगे फूट गया, हमका छोड़ दियो। हम ना कहबै कुछ, रहा जाए, रहा जाए, वही सौतिन के साथे रहा जाए। ए पापा, तुम बहुत गंदे, छोड़ दिया, मेरी मम्मी का छोड़ दिया। पापा, छोड़ दिया, मम्मी का छोड़ दिया। तुम दो जने हियाँ से चले जाओ लड़कवा, नहीं तुमहू पंचन का बहिन हम पीटब अच्छे से। तुमसे कहें छोटी मम्मी आई हैं, उनके पैर छुओ, तो पैर नहीं छुए। काहे नहीं पैर छुए बता, हैं? पापा कहा नहीं मानत तुम पंचे? अब छू लिया बे पैर, ना मारा हमरी मम्मी का। हे जी, हमका मार लिया तो मार लिया, बच्चन का कुछ ना कहो, बच्चन का ना मारे। हाँ, चले जा अपने कमरा का, ना मारो हमारे बच्चन का। तमीज से घर मा रहे सब जने, नहीं तो एक एक पैसा का तरसाए लेब तुम पंचन का, सब जनन का, जान लिहो। ठीक है पापा। मम्मी, मम्मी। जाए रहन का सुबेरे तक का, हमरे कमरा मा आवाज ना लगायो। जय बजे मन होई, जय बजे हम लोग उठबई। आवाज से सुन लियो, ई छोटी मम्मी आही, तुम लड़िकवा दुइ जने सुन लियो। आवाज से अंजलि का पूरा अधिकार है ई घर मा। मम्मी, ना रोआ। नहीं तू पंचे परेशान ना हुआ हमार बाबू, परेशान ना हुआ, तोहई पंचन खातिर तो हम जीत है, परेशान ना हुआ। ए मम्मी, पापा बहुत गंदे हैं ना? नहीं बच्चा, ये भी तो नहीं बोला जाता है, पापा गंदे नहीं, ठीक होइ जइहैं अबे। ए मम्मी, फोन आवत है कहू का। ठीक है, हम फोन पर बात करी, तू पंचे बोले ना, कुछ बताए ना कहू का, ठीक है? Hello, hello. Hello, हाँ बिटिया, का हाल चाल है? कई रोज से फोन नहीं करे बच्ची। अम्मा। ए नानी, पापा मम्मी का मारिन। का? ई बिटिया का है, कहा चिंकी? मारिन दामाद बाबू, काहे का मारिन बिटिया? अरे अम्मा, कुछ नहीं, थोड़ा थोड़ा वह बहस होइ गया रहा। नहीं नानी, मम्मी झूठ बोलती है, पापा दूसर मम्मी ले आए, छोटी मम्मी। का? बिटिया, ओ बिटिया, ई का कहा चिंकी? ई सही बात आय? आय, तोर सवत ले आए? हाँ अम्मा, तुम तो जनतु है, जब से इनके पास बड़ी कंपनी होइ गए, घर दुआर गाड़ी होइ गए, जब से हमका बहुत परेशान करे, हमका समझती नहीं। ये कंपनी में इनकी एक बिटिया अंजलि नाम का नई नई जॉब लगी रही, वही के काम, वही का लगवाए रहे, वही के साथे बियाह कर ली। हमका बिल्कुल पसंद नहीं करत अम्मा अब। हे बिटिया, तुम टेंशन न ले, तोहार महतारी अबे जिंदा है, ठीक है? हम अबहिन पुलिस बोलाए के लइके, अबहिन हम रातिन का खड़ी हुआ बाय, हाँ, गाँव का प्रधान लइके। नहीं अम्मा, ऐसा कुछ ना करियो, पुलिस केस करिहो तो का रुपया ना लागी, ऐसा नहीं थोड़े होइ जाई, हमरे हाथे में 1 रुपया नहीं ना अम्मा। अब इनका कौनो हुआ पुलिस, इनका ऐसा ना डेरात, इनके पास इतना बड़ा बैंक बैलेंस है, ई तो भर दिया है, 2-4 लाख छुट्टी पाई गई है। हम अंचे कहाँ से लउबे, तुम कहाँ से लइहो? बप्पा ऐसन बीमार है, बप्पा के बीमारी अजारी में इतना पैसा लागत है, कहाँ से लउतू, कहाँ से कर्जा काढ़ी के कई रही हो? का हम तुम्हारी दशा जानी तो नहीं ना अम्मा हो, हियाँ 1 रुपया लगावे के जरूरत नहीं ना, ठीक है? जौन हमरे किस्मत में होई देखा जाई, हमहू अपने बच्चन खातिन परी हनी घर में खाली। अब रहिन का घवा, हमार सवत आई गए, वही घर में वह रही, वही घर में हम अब बचा का, बस अपने बच्चन का मुँह देख के, इनके पढ़ाई लिखाई, इनके भविष्य का देख के हम ई घर में रुकी हन। खबरदार है अम्मा, न तो उनके पास फोन करे और न तो हियाँ आवे कौनो जरूरत नहीं ना, हमार जस कटत हम काटी ले आवे। हे बिटिया, तू मना करती है नहीं तो हम अबही नहीं आइत, चाहे जहाँ से कर्जा काढ़ के पैसा लइके हम पुलिस बोलाए के लइके आइत। नहीं अम्मा, बप्पा के इलाज दवाई में यहाँ ऐसा तुम इतना कर्जा पानी करी भइउ, अब कर्जा करे के कौनो जरूरत नहीं ना। हम नहीं चाहित कि पुलिस केस होइ जाए, फिर हम जाए के दोनों लड़कन का लइके तोहरे घर में बैठी बोझ बनी। हम बोझ नहीं बना चाहित अम्मा, हम करी खाए ले, अब एक कोने में परी रहबे, खाना कपड़ा तो मिलबे करी अम्मा। ठीक है बिटिया, फिर जस कहो। हे बिटिया, वो जौन चुड़ैल आई है ना, वही का ज्यादा अपने सर पर ना नचायो, ठीक है? दमाद खातिन भले नाश्ता खाना दे दियो, लेकिन वही का खातिन हरामजादी कहिया बनायो ना। ठीक है अम्मा। चिंकी बिटिया, काहे बताई दिहो नानी से आए? नानी तोहार बिना मतलब का परेशान होई, तोहार नानो परेशान होई आए। सुनी है तो हमार बप्पा बहुत परेशान होई जइहैं ई बात सब। आए, नहीं बतावे के चाहत रहा बाबू? नहीं अम्मा, हम तो नानी से बताउबे, हमारी अम्मा तनी परेशान, हम बताई ना। का करी हो बच्चा, का करी, बस तोहरिन खातिन, अब तोहारे मुँह देख के जिए का दुई जनन का, तोहरे भविष्य खातिन हम ई घर में रुकी हन, नहीं तो हम चाहे जहाँ कुआं ताल में चली जाइत मर जाइत, लेकिन बस तोहार पंचन का मुँह देख के ई घर में रहबे, नहीं तो इहो घर से निखर जाबे ना, तो समझे तोहार पंचन के घर दुआर जायदाद प्रॉपर्टी में कौनो हिस्सा मतलब ना रह जाई। ई खातिर हम नहीं जाइत कि तोहरे भविष्य बन जाए लड़ी झगड़ी के, कम से कम कुछ नहीं तो पढ़इया लिखइया तो अपन पढ़ी लिख के अपन कुछ बन जइहा। ठीक है मम्मी, चलो पहुड़े चले अब। ठीक है बच्चा, आज से तोहरे पंचन के कमरा में यहाँ पहुड़े का है, हमरे कमरा में तो वही चंडलिनिया हरामजादिनिया आए के कमरा कब्जियाए लिहिनी। अंजलि, देखो, मैं तुम्हारे लिए एक सुंदर सा बढ़िया हार लेकर आया हूँ। अरे वाह, ये तो बहुत खूबसूरत है, बहुत महंगा होगा। अरे, तुम्हारे आगे क्या कीमत है? हाँ, ये हार तो कुछ भी नहीं, अभी देखो कितने प्यारे प्यारे गिफ्ट मिलते हैं तुम्हें। वाह, मेरी तो किस्मत ही खुल गई। लेकिन मैं तुमसे एक बात पे नाराज हूँ। नाराज? क्या बात है? देखो, अगर मैं रहूंगी इस घर में तो हमारी सवत नहीं रहेगी, ठीक है? हम दोनों में से तुम्हें एक को ही चुनना होगा। अरे यार अंजलि, तुम उनकी फिक्र क्यों करती हो? वो चुपचाप एक कोने में पड़े रहेंगे, दोनों बच्चे और हमारी पहली पत्नी। उनको अभी पिटाई करके आया हूँ, ठीक है ना, वो तुमसे कुछ नहीं बोलेंगे। देखो, मुझे डर लगता है क्योंकि वो हमारा गृह प्रवेश ठीक से कराए नहीं, कहीं ऐसा ना हो कल का मेरी जान लेने की कोशिश करे तो फिर? अरे यार अंजलि, ऐसा कुछ नहीं होगा, तुम्हें उनसे डरने की कोई जरूरत नहीं, ठीक है? हम हैं ना, वो खुद ही हमसे इतना डरते हैं तीनों। तो ठीक है, चाहे जो कुछ हो जाए, मैं तो इन्हें निकलवा कर ही रहूंगी। वो दोनों मासूम बच्चे हैं, कोई बात नहीं, पड़े रहने दो। अब हमारी पहली पत्नी की गलती की वजह से हमारे बच्चे क्यों सजा भुगतें, हैं? बच्चे तो कम से कम इस घर में रहें, अच्छे से पहने ओढ़ें, कहीं और रहेंगे तो पता नहीं कैसे रहेंगे। ठीक है, लेकिन कुछ भी हो जाए, मैं इन दोनों को तो निकलवा के ही रहूंगी। सुबेर होइ गवा, हम झाड़ू वाड़ू लगाए लई, का करे का यहाँ पर लड़कन के खाना बनाए लेब, अपने मनसवा का बनाए लेब, और उनका हरामजदनियों का हम हमार जिंदगी जौन बर्बाद करिन, उनके खातिर खाना पीना हम ना बनाउब। ओ मैं तो सुंदर इतनी नारी, राजा क्यों लाए सौतनिया, क्यों लाए सौतनिया, राजा क्यों लाए सौतनिया, मैं तो सुंदर इतनी नारी, फिर क्यों लाए सौतनिया। नदिया किनारे हवा डोलई, हमार पिया हमसे ना बोलई, हमसे ना बोलई पिया, हमसे ना बोलई। नदिया किनारे हवा डोलई, हमार पिया हमसे ना बोलई। दीदी हो, झाड़ू लगा लेना तो मेरे लिए चाय बना देना एक कप। हम तोहार नौकर नहीं, तो तोहरी खातिन चाय बनाई। अपने मनसवा का जिम्मेदारी लिहन, अपने बच्चन की जिम्मेदारी लिहन। हम कौनो सौतिन की जिम्मेदारी नहीं लिहन। हरामजादा, देखिए, तमीज से बात करिए, ठीक है? मैं भी आपकी आदमी की वाइफ हूँ। अब इस घर की मालकिन मैं भी हूँ, आधा हिस्सा है मेरा, आधा हक है, तो थोड़ा तमीज में रहिए। क्या हुआ अंजलि, कोई बात हुई? देखिए ना, आपकी पहली पत्नी मुझे गाली दे रही थी। मैंने तो कुछ कहा नहीं, मैंने तो कितने प्यार से, मान सम्मान से दीदी बोला। मैंने बोला, "दीदी, मेरे लिए एक कप चाय बना दीजिए।" उतने में भड़क गई। कैसे चाय नहीं बनाएगी, हाँ? जाओ, अंजलि के लिए एक कप चाय बना के दो। हम ना बनउबे चाय, हम इनके जिम्मेदारी नहीं लिए हैं। रहने दीजिए ना, कुछ मत कहिए। मैं आपके लिए और अपने लिए दो कप चाय बना लेती हूँ। ये तो बस अपने बच्चों में ही पड़ी रहती हैं, इन्हें तो ये दिखाई नहीं देता कि पति भी घर में है। मैं हम दोनों के लिए चाय बना लेती हूँ। ठीक है। अरे डार्लिंग, जाओ, अब रो ना, चाय बनाओ और अच्छे से नाश्ता करते हैं। हम तुम्हें लॉन्ग ड्राइव पे घुमाने ले चलेंगे। अरे वाह, ये तो मैंने सोचा ही नहीं था कि हमारी अभी नई नई शादी हुई है तो हम घूमने जाएंगे। ठीक है, मैं दो कप फटाफट चाय बना के लाती हूँ। आज मेरा मौका आया है फाइनली। कोई न कोई तो जुगाड़ लगाना ही पड़ेगा ताकि इतनी बड़ी हवेली में मैं ही रह सकूं, ये लोग निकल जाएं, ये सब कुछ मेरा हो जाए। हम जा रहे हैं लॉन्ग ड्राइव पे घूमने, ठीक है? और तुम्हें तो मैं इस घर से निकलवा के ही रहूंगी, ठीक है दीदी? बहुत बन लिया इस घर की मालकिन, अब मेरी बारी है। देखी तो को कहीं का निकरवावत है, एक दिन सच्चाई तो सबके सामने ना आई जाई। तुम खाली तुम्हार नजर हमारी हवेली पा, हवेली पा। हमका पता है सब, हमरे मनसवा से कौनो प्यार दुलार नहीं करते हो। तो तुम्हें क्या लगा, हम दो बच्चे के बाप से शादी करेंगे? एक बार ये हवेली, ये गाड़ी, ये प्रॉपर्टी मेरे नाम हो जाए, फिर दिखाती हूँ तुम्हारे पति को रंग मैं। हाय रे मैया रे मैया, जौन सोचेन वही मतलब निखरा। हम जानित रहन कि आखिर इका का परी, इका का कौनो दूसर मनसवा ना मिली, तब दुई बच्चन के बाप से बियाह कइ लिहिस। प्यारी दीदी, जो सोचा आपने बिल्कुल सही सोचा। हम क्यों भला इस बुड्ढे से शादी करने चलें? थोड़ा प्रॉपर्टी मिल जाए, थोड़ा गाड़ी मिल जाए, बंगला मिल जाए, सब कुछ कंपनी अपने नाम करवा के तब दूसरी शादी कर लूंगी। लेकिन उससे पहले आपको और आपके दोनों बच्चों को घर से बाहर तो निकाल दूं। अरे मोरी मैया रे मैया, ई तो रोड पर लाई आई, रोड पर हमरे मनसवा का। अब ज्यादा दिमाग लगाने की ना तुम्हें कोई जरूरत नहीं है, पढ़ना लिखना तो तुम्हें कुछ आता नहीं है, करोगी क्या? कुछ तो दिमाग लगाते हुए जाऊं, ताकि आज ही, आज ही ये दोनों बच्चे और इसकी मोटी वाइफ निकल सके इस घर से। अरे राम, अरे राम, हम जौन सोचित रहन कि आखिर ई लड़की अबहिन 19-20 साल का है, ई हमरे मनसवा से काहे बियाह कर लिहिस दुई लड़का का बाप से? जानो इका प्रॉपर्टी पर नजर है, वही निखरा। हमका कुछ न कुछ करे के चाही। इनकी हमरे मनसेधू के आँखी नहीं खुलती है कि जौन है मोह माया जाल मा फंसी गे, इनके लौंडियाबाजी में यहाँ, इनका खाली रंग रूप सकल सूरत जिद देखी के। चलो, गैस सिलेंडर खोल के अंदर से आ गई हूँ किचन से, अब थोड़ा नौटंकी चालू कर देती हूँ। अरे सुनते हो, बचाओ आके मुझे यहाँ पे। क्या हुआ अंजलि? अरे देखो, तुम्हें कुछ महक नहीं रहा है? ये तो गैस की बदबू आ रही है। तो तुम्हें समझ में नहीं आता, इसीलिए कहती हूँ कि अपनी इस मोटी वाइफ को और अपने दोनों बच्चों को घर से बाहर करिए। मेरे को मारने की साजिश करी जा रही है। देखो ना, गैस सिलेंडर जानबूझ के खुला छोड़ दिए ताकि जानबूझ के कि छोटी माँ गिर जाए और मर जाए। अच्छा ठीक है, तुम परेशान ना हुओ, अभी देखो मोटकी को बुलाता हूँ मैं। का आय जी, का आय होइगा? देख रहे हो जानबूझ के, देखो कैसे नाटक कर रही है। ही बताओ मोटकऊ, सिलेंडर खोले, आग लाग जाए, जौने हमार जौन है कि अंजलि मर जाए, हैं? तुमसे हमार सुख देखा नहीं देखी जाए रहा। अरे ई का कहत हो? हम तो अबे सुबेरे उठेन, खाली झाड़ू बहारू करे लागेन, अबे हम रसोइया में अउबो नहीं भयेन, अब बिना नहाए धोए हम वैसे रसोइया में नहीं आइत है। देखो ज्यादा नौटंकी ना करो, नहीं अबहिन बताऊंगा मैं अच्छे से तुम्हें। नहीं, साफ साफ बता दो कि तुमने जानबूझ के सिलेंडर ऑन किया। अरे हम नहीं ऑन करेन, कैसे हम बताई? हम नहीं खोलेन बटन सिलेंडर के, ऐसे काहे फालतू में हम खोल द्याबे? देखो ये जानबूझ के नाटक कर रही हैं। जानबूझ के मोटकऊ सिलेंडर खोल दिया, जौने हमार अंजलि हमसे हमेशा हमेशा के लिए दूर होइ जाए। ए पापा, सिलेंडर हमसे गलती से खुलि गा रहा, हम किचन में गए ना, खोल दीना रहा, गलती होइ गया पापा। मम्मी नहीं जौन है किचन में रसोइया में आई। देख लिया जी, हमने बोला था ना कि हमको मारने की साजिश में तीनों की तीनों लगे हुए हैं। बच्चे भी हमें पसंद नहीं करते, तभी तो जानबूझ के सिलेंडर को खोला है कि छोटी माँ मर जाए। हे जी सुनो तो, बच्चे नहीं खोलिन, बच्चे हमका बचावे के लिए झूठ बोल रहे हैं, ऐसा कुछ नहीं है। बच्चे कबो किचन में भूले भटके नहीं आवत ही। आज तो इनका सारेन का हम छुआड़ा बना। हे, ई का करत हो? ई नान नान लड़िका ही, इनका काहे मारत हो? बच्चे हमका बचावे के लिए झूठ बोल रहे हैं, इनका मारे में हाथ न उठाए, खबरदार, खबरदार हमारे बच्चन का अगर हाथ लगाए तो। हट जा मोटका सामने से, नहीं बहिनी तुम्हारे ना हम दिया मोंगरी, दिया मोंगरी बहिनी। देख लिया जी, तीनों की तीनों मिले हुए हैं मुझे मारने में, क्योंकि तुम मुझसे प्यार करते हो, इनको ध्यान नहीं देते, इसलिए तीनों के तीनों चाहते हैं कि मैं इस दुनिया में रहूं ना, कहानी खत्म हो जाए। हरामखोर, कितना झूठ बोली हो, कितना झूठ बोली हो, हैं? शर्म नहीं आवत है? भगवानों को डेराव थोड़ा। अंजलि के खिलाफ एक शब्द बोले ना मोटकनो, तो तुमका बहिनी हम टूरब अच्छेन से। चलो अच्छा, यहाँ से इन लोगन के मुंह ना लगो। हम लोग घूमने जा रहे थे, अच्छा खासा हम लोग का प्लान जो है खराब कर दिया। हरामखोर, हरामजादनियो, हम खराब करेन तुम्हारा प्लान कि अपने आप आई हियाँ, जौन है कि सिलेंडर खोल के हमका बदनाम करे आई हो। चलो अंजलि, पूरा मूड खराब कर दिया, हम लोग घूमने चलते हैं, आ जाओ मेरे साथ। अरे वाह, इतना तो आग लगाइन दीना। अब तो हमार पति जी एकदम लट्टू हैं हमारे ऊपर। बस आज रात में प्लान बनाए, कौन तना प्रॉपर्टी लिखवाए ली, साइन वाइन करवाए ली, बस चलते बनी। मोटकी त तनी आसानी से निकरे के नाव न लई। बच्चा, ए चिंटू, काहे झूठी बोले हो, हैं? कि हम जौन है कि गैस खोला, गैस नहीं खोले रहे ना तुम? नहीं मम्मी, हम नहीं रसोइया में आन, हम किचन में आवित नहीं कबो। ई तो सब छोटके मम्मी का काम है, जानबूझ के हम लोग का फंसाएन। हम तो सिर्फ आपका बचावे के लिए झूठ बोलेन। गलत बात है ना बेटवा, झूठ नहीं बोले के चाहत रही। आज तोहरे पापा तुमका हाथ उठाए देती, अब ना बचाई तो हमका किंचव नीक ना लगता। ठीक है, आज के बाद झूठ ना बोले। हमका मार लिए तो मार लिए, हमारे बच्चन का ना मारे। ये हरामजादो आई गई हमारे जिंदगी में यहाँ, जौन है आगी लगावे। अब तो हमार मनसा हमारे बच्चन तक का नहीं चितौते वो लौंडिया का पीछे। ए मम्मी, ए मम्मी, पापा घुमाने भी नहीं ले गए। का करी बच्ची चिंकी, कही तो है, अब तो तुमका पंचन का बिल्कुल ले ध्यान नहीं देती। पहले आवत रहे तो भला हमसे नहीं तो तुमसे पंचन से अच्छे से बोल बतलाए ले रहे, खाए के चीज लेके आवत रहे। अब तो कुछ लई के नहीं होती नान नान लड़िकन खातिर, वही घर में जौन रहत वही बनाए खाए लियो। आज तो रात में नशे में सारी प्रॉपर्टी अपने नाम करवा ली है। अब इस बुढ़े को छोड़ के मैं चली, मैं चली, मैं चली, देखो प्यार की गली। Hello, hello. Hello. हाँ अजय, कहाँ हो तुम? सो के उठ गए कि नहीं? अरे वाह, आज हमारी अंजलि हमसे पहले उठ गई। हेलो, सुनो अजय, फटाफट मोटरसाइकिल लेकर आ जाओ और मुझे ले जाओ। अब हम लोग का काम हो गया, अब हम लोग आजाद हैं, ऐश मौज करेंगे। पूरी प्रॉपर्टी इस बुढ़े की ना अपने नाम करा ली है। आज रात में नशे में बढ़िया अच्छा सा नशा कराया है। ओ, हो गया मेरा काम। अब तो ये बुढ़ा रोड पे आ गया है। तुम्हारी हिम्मत कैसे हुई मेरे ऊपर हाथ उठाने की? बताइए, अबे तो हाथ उठाना बहन, तुमका लतियौबा करब अच्छे से। हमरे मनसवा के सारी प्रॉपर्टी हड़प लियो, खाए लियो हरामजादनियो, हैं? शर्म नहीं आई? जो कहू तुम्हारे ऊपर इतना विश्वास करा, तुमका इतना नीचे से इतना ऊंचे उठाए दीना है, हैं? उन्हीं का यहाँ तुम रोड पर ले आए? चुपचाप हमका पंचन का एक कापी दे दियो, नहीं बहन बताओ भाई। अंजलि, ये क्या है? ये तुमने क्या किया? रात में नशा करवा के ये मेरे से साइन करवा लिया मेरी प्रॉपर्टी में। हाँ तो तुम्हें क्या लगा मैं तुमसे प्यार करती हूँ? तुम जैसे लोगों से मैं प्यार करूंगी? दो बच्चे के बाप हो, देखते नहीं कहाँ तुम्हारी उम्र, कहाँ मेरी उम्र। शर्म नहीं आती तुम्हें? अब मैं चल रही हूँ, बाय। और हाँ, आज के बाद ये गाड़ी और ये बंगला, ये सब मेरे नाम हो चुका, ठीक है? खाली कर देना। अभी मैं पुलिस फोर्स लेकर आ रही हूँ, क्योंकि अब मेरे नाम है सब कुछ। हम बहुत बड़ी गलती कर दीना रे मोटकी। ई लड़की के ऊपर इतना विश्वास करा, इतना विश्वास करा, हमरे साथे विश्वासघात करिस। अब तो हमारी घर दुआर, गाड़ी बंगला, अब जमीन जायदाद, कंपनी, फैक्ट्री सब लई गए, सब अपने नाव करवाए लिहिस। हम तो रोड प आइ गए रे, रोड पर। हमका अपनी अमीरी पर बहुत घमंड रहा, बहुत घमंड। भगवान सारा घमंड चूर चूर कर दिहिन। हे जी, परेशान ना हुआ, हम तोहरे साथे हैं ना। कौनो बात नहीं, रोड प आइ गए, लेकिन हम दुई जने मिलके फिर से बनाए लेबे। लेकिन कहते नहीं कि ज्यादा प्रॉपर्टी हुए तो घमंड ना करे के चाहिए। आ तुम घमंड में चूर होई गए, अपने बाल बच्चे बीबिन का सबका पहचाना भूल गए, भूल गए सबका। लेकिन फिर भी इतना रोड प आइ गए, हम लोग साथ न छोड़बे, क्योंकि तुम अपने हो। तुम्हार दिमाग बहक गवा रहा थोड़े दिन के लिए। हे मोटकी, हमका माफ कर दे, हमका माफ कर दे मोटकी। आज के बाद हम जानि गए ना आपन आपन हुआ था। सही कहे मोटकी, पैसन पर ज्यादा घमंड ना करे के चाहिए। हमका बहुत घमंड होई गया है कि अपने घर परिवार का हम भूल गए ना।